चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे चाची, पलागी। खुश रहा भैया, खुश रहा। कहत ही हाँ। कि अब देखा चैतवा मा मान ल गेहूं सेहूं कटावत रहत हैं तो मनई भाई अब खाली रहते नाहीं है। अच्छा। और सब गिने चुने रहत हैं तो हमार 20 मई के गेहूं कटवा दे तू, हैं? ठीक है, कटवा देबै। हाँ, हाँ, 20 मई के हमार गेहूं कटवा दू, काहे से मनई भाई मिलते नाहीं भाई, हम 3-4 महीने से हम कहे पहले से गिने रही तो का और का तो पैसो भैया एडवांस दइ दिहा तो हमरे सुधरे, नहीं तो हम भुलाए के अपने काटे लागब, ना सुधरे तो का करबै हम? अरे चाची, का परेशान होत या? ई जान ले, हमार गेहूं ना काटत या, आपे गेहूं काटत या। हाँ, अगर सब 100 रुपया मजूरी देत हा तो हम 50 ही देब, टेंशन न लू पैसा पर, एक तो पैसा कहाँ। हाँ। देखा भैया, पैसवा अगर एडवांस मिला रहत तो हमरो दिमगवा काम करत है, नहीं भुलाइ जाबै, अपने काटत रहि जाबै, नहीं दूसरे काम चली जाबै। अच्छा। पैसवा पाए रहब तो हमरे सुधि रहे। बात तो सही है। चला, ठीक है। फलाने के कार्य करे क्या है। हाँ, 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 ठीक है, कौनो बात ना है, फिर हम पैसा लेके अउबे, हाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ। लेके अउबे तो कहाँ काट देबे। हाँ, घबराओ ना, पैसा के बारे में टेंशन ले। चलता ही है। हाँ, चल। हाँ, पालागी। खुश रहा। हरामी हो।